देखा, देखा, कोई के फोनो आवे लाग, देखी दादा के हुए। अरे माई रे, का जानी केकर फोनो आवे लाग, ला देखी तो के हुए। अरे, ई तो हमार बम्बई वाली बुआ हुए। हेलो, हाँ बुआ, प्रणाम। अरे चुप कर, तोरे प्रणाम में आग लागे जाए। अरे कब से फोन करित है, फोनवा काहे ना उठौती है भतार गाड़ी? अरे माई रे, हम तो जानी कोई दूसरे के फोन आवत है, यही के मारे फोनवे ना उठावत रहे। ई तो हमार बम्बई वाली बुआ हुए। अरे काव करी बुआ, भैंसिया गोबर करे रही त उहे गोबरा ओबरा उठावत रहन, तब हाली हाली हथवा धोए धाए के तब आयन, तब उठायन फोनवा। अरे माई नहीं के, अरे हमसे बहाना मरबो तू? अबे नैहरे के फोन आई जाए तो लप दा उठाई लेबो। कब से फोन टरकावत है, लेकिन फोनवे ना उठावती है। अरे अच्छा बुआ, गुस्साओ ना, कहो और हाल चाल सब बढ़िया बाय? अरे अब एक हाल समाचार पूछत हूँ नानी नहीं के, ई नाई पूछत हूँ कि का गत होई गवा हमार। अरे अभी स्टेशन पर पहुँची हम, बम्बई से आयन है। जल्दी से भतीजवा का पठाओ, आवे हमका लियाए लेके चले। तू सब कौनो काम का नाई हो। ये भाई भतीजे कौनो काम के नाई हैं। अरे बुआ, बम्बई से उतरियो है? अरे कई दानी कही रे, यही स्टेशनवा पहुँची हम। यही मूड़ घूमत है, चक्कर आवत है, जल्दी से पठाओ। आए हमें जल्दी से लियाए लेके चले। एक तो इतना बड़ा बैग ढोत ढोत हमरे जीव के आफत होई गवा। अरे लागत बाय बहिनी कि बुआ खूब ढेर अक्कन माल पानी लेके आवत ही। अच्छा बुआ, एक काम करो, देखो वहीं कहूँ बेंच वेंच परा हुए या कहूँ बैठे बैठे वाला हुए, तो बैठो आराम करो, हम इनका पठाई थे। जल्दी से पठाओ, एक मिनट लेट ना करे, ये हमार हालत खराब होन बाटे। अच्छा, अच्छा, ठीक है बुआ, ठीक है। अच्छा ठीक बा बुआ, फोनवा धरो, हम पठाई थे उनका। ठीक है, काट दे वही वजह से फोनवा। यही मूड़ के चक्रियात बा, ट्रेन में बैठे बैठे। अरे बहिनी, हमरे बम्बई वाली बुआ जब जब आवत है, तब तब पूरा हरे माल पानी लेके आवत है, जल्दी से पटही। अरे हे झरुआखन के बाबू, झरुआखन के बाबू, कहाँ हयो? का है मलकिन, का गोहरावत ही हो? अरे हे, जानत हयो, आज बम्बई वाली बुआ आवत हई। का कहियो मलकिन, बम्बई वाली बुआ आवत ही? अरे हाँ, अबहिन का हमरे लगा फोनवा करे रही, कहत रही स्टेशनवा पहिया पहुँची हन, गड़िया से उतर परेन है, जल्दी से पठाओ, आवे ले चले हमें। अच्छा सुनो, जाओ कोनो गाड़ी वाड़ी ले लो, और जाओ बुआ के यहाँ लियाए लाओ, और वैसे लौटत मइहाँ कौनो हलवाइन के दुकनिया पैसी मीठा उठा ले लो, चाहे बर्फी ले लो, चाहे पेड़ा ले लो, कुछ ले लो, पानी पिए कइहाँ। बढ़िया स्टैंडर्ड वाला मिठाई लेके आए बुआ कइहाँ पानी पियावे ताई। हाँ मलकिन, सही कहत हियो। बम्बई वाली बुआ जब जब आवत ही ना, तब तब पूरा हरे माल पानी दई के जात ही। किंची उनका तगड़े स्वागत सत्कार करा जाए, तौने सेती और हमें सबका दिए माल पानी। हाँ, हाँ, और का, आवे दियो बुआ कइहाँ अबकी, देखो अबकी बुआ के खूब आदर सत्कार करबे। जे दाई बम्बई वाली बुआ आवत ही, तै दाई एकदम से माला माल कइ के जाती। प्रधान वाली फोर व्हीलरवा बुक कराई ली का? वही से जाई बुआ कइहाँ लियाई लाई। हाँ, और का, बढ़िया एसी में बैठ के बुआ अइहैं, उनका दिमाग और ठंड रही, और हमें सबका मालो माल कइ दीहैं। बहुत बढ़िया सोचे है। पनिया देख हरती तो मीठेवा लेते आउ, लेबे अइबे। आओ, लेकिन एक काम करो तू, आओ पकौड़ी उकौड़ी छान दियो, और पकौड़ी उकौड़ी छानो, और समोसो लिए अइबे। बुआ कहा मोमोस और चाउमीन वाउमीन खवाई दी, तो उन्हें से बुआ और खुश होइ जाए हमसे सबसे। हाँ, हाँ, तो हमार हम्मे का बतावत हो, सोचा ना, जा जल्दी जल्दी तैयारी करो बुआ खरती। आओ जाओ, घर वर बढ़िया से साफ सफाई से चिक्कन से बहार वहार लियो। और जौन कपड़ा उपड़ा इधर उधर गांजे रहते हो, कहूँ कुल, कहूँ कुछ परा, कहूँ कुछ परा, कुल जाओ बढ़िया से रख उठाई लियो। नाई जनते ही बुआ और बहुत बिधुआए जइहैं तोहरे ऊपर। हाँ जी, ई तो सही कहत हो तू। बुआ के यहाँ गंदगी बिल्कुल नाई पसंद है, साफ सफाई चाही। चली पहले मुहारा दुआरा साफ सफाई कैली, फिर चली रसोइया उसोइया चिक्कन से सफाई दिए, और फिर चली कपड़ा उपड़ा सफा रख दी उठाए के बढ़िया से, सही से, कुछ परा वरा ना रहे, खूब साफ कइ दी घर। नहीं तो मिले से पहिले चार ठो गरिये मिल जाई, माल पानी मिले से पहिले गरिये दे दिहैं बुआ हम्मे। हाँ, हाँ, जाओ तू साफ सफाई करो, हम बुआ कहे जाइत है, लिया लिहा आइत है। हाँ, हाँ, जाओ। वैसे बहिनी, हमार बुआ जई दिन रहत, ओ दिन हम्मे झलाई लेती, झलाई एकदम से ती। जवन नाच नचावत ही कि अब कौनो कहा ही नाय। लेकिन बहिनी, जब माल पानी मिल जात है ना, तो चाहे जितना झलावे, कौनो दिक्कत नाई परत है, सब करे कई लीत है। गया है स्टेशन पैसे लावे, तौलिक लेके आवे आवे, तौलिक सब कुछ चमो चम कई दी घर दुआर, कोनो चीज परा ना रहे। अरे बुआ, तू आइ का यहाँ सड़किया पे खड़ी भई है? स्टेशन अब नाई रुकी रहे है, पहला के स्टेशन में रुकी रहा। अरे माहुर गाड़ू नहीं का, स्टेशन पर लखत, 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 लखत हमार आँख पिराए लाग। कहाँ रहि आयो रहा? कब कइले हम फोन करत है, और अब ये पहुँचे है, का करत रहिस घरा? अरे बुआ, तोरी ताई हम फोर व्हीलर हियरत रहन। कहाँ है तोर फोर व्हीलरवा? कहाँ है? के पार बैठा लेके चलबे हमें? अरे बुआ, वह का अगवा फोर व्हीलरवा खड़ी बाय? ऐसी जाम लाग रहा इसके अगवा, तो हियाँ तक के ना आए पाओ, ही अगवा खड़ी बाय। अरे तो अतना बेगवा कैसे लेके जाए पेबे हमें? अरे बुआ, हम हन नाय, हम ले चलबे बेगवा। अब हम क्या पहाड़ बैठ जाबे? तोरा मुड़वा पइहा? अरे बाप रे बाप, अगर बुआ हमरे कान्हे बैठ जइहें, तो हमार तो डखौरवे उखड़ जाई। एक काम करो बुआ, तू यही बेगिया के ऊपरा बैठ जाओ, पहिया लागे बाटे एमहन, अब हम डुर्राए ले चलबे तुहाय। दहिजरा पुतऊ नहीं के, अतनी महंगी बैग हम लेके आए हैं 3500 के, हमार बेगिया तोड़े बे लागो का? अच्छा ठीक बाय बुआ, ला बेगिया हमका दे, अउ चल दुई परख, वह का समनवा गड़िया खड़ी बाय। राम राम, एक तो हमार डोले के मन नाई करत बाटे। 3 दिन का सफर कई के आने, थकी वानी वैसे हन। अब ये हमें बहिन और पैदल चलाई। अच्छा चल माहुर गाड़े चल, चल पहुँची जल्दी से घर हाली हाली चल। आवा बुआ, हाली हाली आवा। वैसे ना हम डोल पाई थे माहुर गाड़ी का थे हाली हाली आवा। अच्छा ठीक बा बुआ, मजे मजे चलो आराम से और का। अरे बुआ, गड़िया में से आओ। अरे हैया गाड़ू, अपना कूद के गए हुआँ पहुँचो, आ हम्मे अटकाए दिया यही गड़िए में यहाँ। अरे एकर सिसवा कौन मेर खुली? अरे राम हो, एक तो हमार मुड़वा ट्रेनिये में नाच गवा रहा, आई के जाने कौन फोर व्हीलर लेके गवा रहा। एमहन तो और हमार मुड़वा गन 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 नाच गवा है। अरे बुआ, आओ बैठो, अब्बे नल के ठंडा ठंडा पानी पीबो, तोहार मूड वूड सब सही होइ जाई। अरे माहुर गाड़ू नहीं का, वैसे हमार सर्दी पकड़े है ठंडी में यहाँ, और ये हमें ठंडा ठंडा पानी पियाई है। चल बुआ, आओ बैठ, अच्छा बैठ। ते ठंड पानी ना पिए, ते गरम पानी पिए, आओ बैठो बुआ। अरे माहुर गाड़ू नहीं के, कब से आए के बैठी हम, तोर मेहरिया कहाँ गई? अरे घरम बाड़ी, बोलइबे तब भाई तो अइहैं। अरे राम हो राम, ये बोलइहैं तब वो अइहैं। ई नाई कि लाव दौड़ के लपक के उतार ली बुआ के यहाँ गड़िया में से। अरे फोनवा किहा रहन, कहूँ जनते नाई रही। बुआ आई के बैठी ही, अबहिन कोठरिये में से नाई निकरिन। अरे, तोहरे लोग अपने अपने मेहरी के यहाँ खोपड़ी चढ़ाई लेवे का? अरे नाही बुआ, अइसन बात नाय है। ऊ जानत होई कि अबहिन स्टेशन में फायू। बड़ा जल्दी से आका, बुआ आई के बैठी ही, अउ घुसरी ही अबहिन घर ही नहीं है। यह देखो, ई आमे क पेड़ लगावल हमरे हुए। आमे क पेड़ हम लगाए दिहन। आ मजा मार के इनके मेहरिन छान लेके बैठा थी छाहे छाहे, आ आम खा थी। ले बहिनी, कपड़ा लत्ता सब बटोर बटोर धइ दिहन चौपट चौपट के, कथरी बिछौना बिछाइ दिहन, घर वर साफ सफाई कइ दिहन, सब काम कइ दिहन। तोरे साथे बुआ करो कभी पावे ना, नाहीं तो बुआ तुरंते भड़क जात ही। टिर्र, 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 टिर्र। अरे माई हो, अबही ले बुआ नाई पहुँचिन का? देखी, अब केहकर फोन आवे लाग। हेलो। हाँ दुल्हनिया, हम तोर बड़की बुआ बोली थे, और बताओ, भले है? कैसे फोनवा कइ दिहू? कैसे फोनवा करन? अरे बहिनी, का फोनवा ना करी तोहरे सबके लगे? अरे कौन जरूरी बा ए बुआ हरदम हरदम फोनवा करे? ई बताओ, कथू ताई फोनवा करे हयू? अरे हम ई कहत रहन कि हम आवत हई। अरे बुआ, का यही जाड़ा पाला म नैहर करे आवत हो? कौन जरूरी बा नैहरे आवे? आराम से अपने घरे बैठ के खाओ और रजाई में परी रहो, बढ़िया स्वेटर पहिरे रहा करो, तपता उपता तापो। झूठे हियाँ दौरी आवत ही जाड़ा पाला में यहाँ। का कौन जरूरी बा ए बुआ यही जाड़ा पाला में आवे के यहाँ? अरे दुल्हनिया, अब यही कुल कहबे? अभी जाड़ा पाला देखी अपन नैहर छोड़ दी, नैहर ना आई। अरे बुआ, ऐसा कुछ हइयो तो नाई बाय, ना कौनो तिउ त्योहार, ना कौनो शादी बियाह, ना कौनो काम काज। जेकरे शादी बियाह रहा सब पार होइगा, अब कुछ हइयो तो नाई है। बराते सराते तो ना देखे के पइबो का? अइबू झूठे, रहे दो बुआ, ना आओ, जाड़ा बाद आयो। का रे, हम बस पैसे उतर परे हन चौराहा फन। भैया पठाए आवे, हमें लिया लेके चले गाड़ी से ती। अब तो कहते ना आवे। अरे हम उतर परे हन, पठाए आवे, हमें लेके चले। अब देखो भाई जीव के आफत, बड़की बुआ आवत हई। अरे बहिनी, मिनहा कही थे कि रहे दे बुआ, ना आवा, ना आवा, लेकिन वे मानत नाई ही, आवत ही यही जाड़ा पाला में। हाँ, नहीं आवत ही जब हमरे गुस्सवे लागत है, हाँ नहीं तो। अरे बम्बई वाली बुआ आवत ही तो पूरा हरे माल पानी लेके आवत ही, उन्हें बनावत खावत नीक लागत है। और यहाँ आवत ही जब वह झोरा उठा लेके चली आवत ही। ना कुछ लेना, ना कुछ देना, खाली इन्हें बनाए बनाए खवाओ और फिर चली जइहें, ना कुछ दीहें, ना लीहें। ना इनके माई है, ना इनके दादा है, ना इनके भाई है, ना भौजाई है, तभो का जानी दौड़ दौड़ का करे आवत ही। है नहीं तो। अरे हे मलकिन, हे खुशखबरी, बुआ आई गइन घरे। अरे चुप रहा तो, तू खुशखबरी सुनावत हो, हम हियाँ तोका दुख खबरी सुनावे वाली हन। दुख खबरी ई का बा? जानत हो, बड़की बुआ आई गइन ही, बसा पैसे उतरिन ही, काथी के भैया के पठाई दो, आवे हमें लियाए लेके चलें। का? बड़की बुआ आई गइन ही? वही का करे आवत ही? का जानी का करे आवत ही, हुंडी ले आवत ही यहाँ। कही दी होई का कि जात है आने? नाही, हम कहने घरा कोई बाय नाही, चली आओ अपन पैदर। ठीक कहो, है नहीं कर, ना कुछ लेना ना कुछ देना, जाई ढोए ढोए लेके आई उनका। अच्छा सुना, छोटकी बुआ बम्बई वाली आई ही, बैठी ही दुआरा पहिया। चलो मिठवा उठवा लेके चलो, दियो पानी वानी पिया, उनका कुछ सेवा सत्कार करो। हाँ जी, तू तो सही कहा तो। चलो बढ़िया से सेवा सत्कार करा जाई, तब भी ना बुआ माल पानी नहीं करी है। हाँ, आऊ नहीं तो का। चलो। अच्छा बुआ का यहाँ घर मा ले चलो, चलो, ये बहिरे ना बैठा है, चलो। ठंडी बहुत जोर के बाय। बैठो बुआ, बैठो ही सोफा पर यहाँ। अब सही बाय कि नाय? पहिले तो वही खटखराही खटिया बैठुआए के मारे नचुआए ढारू, अब लाई है हमें गद्दा बैठुआवत हो। काव करबे करी बुआ, जाड़ा पाला के दिन बाय। वही खटिया पे लड़कन बच्चन के है, ओलारित बैठाए थे, मूत मारत हैं, यही से ते वही घमवा में डाले रहित है। अब धोए दे तो झुराबो नाई करे, का करबे करी। यही से बुआ खटकिरवा उटकिरवा पर गए हुई हैं। जब तेरे गंधौरी मेहरारू के रे, वही हमें मुतहवा खटिया बैठाए देहली। अरे नाही बुआ, आज नाय मूते रहा हमार झिनकुआ। ऊ 4-5 दिन पहिले मूते रहा। आज तो ओका हम पैम्पर्स पहिनाए रहन। अच्छा बस कर, बस कर, मूड हमार ना खराब करे ही लागे। अरे मलकिन, जाओ मिठेवा उठेवा ले आवो, दियो बुआ के यहाँ पनिया वनिया कि खाली बतियाबो करो खड़ी खड़ी। सुनो जी, जाओ तू मिठेवा लेके आओ, हम पनिया लेके आई है बुआ के यहाँ। का रे? अब राते मेहरारू के यहाँ खोपड़े चढ़ाए हस? तोहार मेहरारू तू का आर्डर लगाई के जात बा? अरे नाही बुआ, ऐसन कौनो बात नाही बाय। अब तू प्यासी हायू, तो एक जने मीठा लेके आइबा, एक जने पानी, तो जल्दी से हो जाई यही से। बस और कौनो बात नाही बाय। हाँ, हाँ, हम जानित है, ना हमार भौजी बाय, ना हमार भैया बाय। चढ़ाए रखो मेहरी के खोपड़ी पे है, तेरे मेहरिन के राज चलत होई। चढ़ाए रखो खोपड़ी पे है। जब भगबो तो पता चली। यह देखो, यह, ये सब सामान हो इधर उधर पड़ा है, कौनो चीज के सहूरे नाई बाय। यह देखो, यह किताब लगाए हैं लाइन से ती, घटा बढ़ी लगाए हैं, कौनो चीज के सहूर नाई बाय। ताला वाला कबो झरते नाई है, जब तेरे मेहरारून के रे। एकदम से फूहर बाय फूहर, कौनो चीज के सहूरे नाय बाय। जैसे नैहरे मइहाँ कौनो चीज सिखबे नाय करत रही। ले बुआ, छना खाए पनिया पियो। अरे, यहै सब का मिला है हमरे ताई, और तो हमका कुछ नाय मिला है। अरे बुआ, बढ़िया स्टैंडर्ड छेना लइके आएन है, 1200 रुपया किलो वाला, सड़लका छेनवा नाई हुए। अरे निमाहुर गाड़ू, हम्मै बतावत है, जैसे कि हम कभो खाए नाई हन। खाई लो बुआ, खाई लो, बहुत बढ़िया छेना बा। एक ठो हम चेक करके देखेन है। का रे, हम नाई खाएन त पहिलेन खाए के बैठ गए, पहिलेन चीखे लागे। वही मोर तोहार मुँहै देखात बाटे। दलिद्दरिन भक्खरिन के रे, अब खड़े खड़े हमार मुँहा का लखत हई? टोना लगइबू का? जा तोरे कुल आपन आपन काम धंधा कर, हम खाई लेबै। अउ सुन, तेलनो में बैठी रह, हमार मुड़वा पे जाने काहे गन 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 नाचत है। अउ जा, कुछ चटपटा बनाए लाओ, तीस चोख खाई ली। एक काम कर, जा बढ़िया से ती गोभा के पकौड़ी बनाए ला, गोभी के, अउ हरा मिर्चा चीर के अउ तल दिहे, अउ चाय बनाए लाओ, ले आओ, आराम से खाई ले। किंची तनी हमरे मुड़वा के नचबवा उतरे। ठीक है बुआ, तू रसगुल्ला खाओ, हम पकौड़ी बनाइत है।